चलो डार्लिंग, चलो कहीं घूम टहल के आएं। अभी गर्मियाँ बहुत हैं, मन नहीं कर रहा है कि हम घर में रहें। एक पल भी मेरा मन नहीं लग रहा है। कहाँ जाबे घूमे, हैं? कहाँ जाबे? एतना नीक घर बनवाया, कुली घर में एसी लगवाया, एतनी बढ़िया कार खरीदे, सब खरीदे, अब कहत है चला जंगले में घूमे। मतलब? मैं समझा नहीं। अब क्या घर बार बनवा लिए तो हम कहीं घूमने टहलने ही ना जाएं? मने हमार कहे का मतलब बा कि जंगलवा का काटि काटि तब शानदार घर बनाया। अब शानदार घर में ना रहि पावत है, जौन जंगलवा में जात है। जंगल में हम जाते हैं शुद्ध ताजी हवा के लिए, मूड फ्रेश करने के लिए, घर में से निकल के, समझी? अरे तो एतना कटिंग पिटिंग काहे करत है इंसान? जब पता है कि शुद्ध ताजी हवा हमें जंगलवे में मिले का है, तो कुछ ऐस करे कि उतने में पेड़वो बचा रहे और घरो बन जाए। ना तो बड़े बड़े लान चाही, हेन चाही, तेन चाही, चक्कर में पूरा काट पीट के धई देत है। बात तो तुम ठीक कर रही हो, हम भी यही सोचते हैं। कहो भैया बहिनी लोग, आपे बतावें, अगर जंगल ना रहे तो हवा कहाँ से मिले, पानी कहाँ से मिले शुद्ध, हैं? लेकिन मनई का ना जनात है, बनाए लेत है बड़ी बड़ी कोठी और फिर ओकरे बाद हेरत है पार्क। आखिर जब पार्कवा चाहबे करे तो इतनी बड़ी कोठी, इतनी बड़ी फैक्ट्री बनावे कौन जरूरत? पेड़वो बचाए रहा, ना होए तो अपने घर के आरी बगल पेड़ लगाए रहा। सुख शांति तुका पहाड़ और जंगले में मिलत है, दोनों का काटे पीटे बराबर किहे यहाँ। हमार बात सही है कि ना? अगर हमार बात सही होए तो कमेंट में बताइए। पर्यावरण के रक्षा करब बहुत जरूरी है। जौन हम सब आजकल तरह तरह के बीमारी झेलत ही ना, ई पर्यावरण एक देन है। आपका वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए। और हाँ, एक बात हमें भी समझ में यही आई अब कि घर बार कितना भी बड़ा, कितना भी लग्जरी बनवा लो, कितना भी सब कुछ कर लो, लेकिन जो सुख शांति गांव में है या पहाड़ों पर है या जंगलों में है, वो सुख शांति हमें इन महलों में नहीं मिलने वाली है, चाहे जो कर लें हम। इसलिए हमें पर्यावरण का ध्यान रखना चाहिए, पेड़ पौधों को कम काटना चाहिए, और जिससे हमारा प्रदूषण प्रदूषित ना हो और हम बीमारियों से भी बच जाएं। यही कहने का मतलब है मेरा। वृक्ष धरा के भूषण हैं और करते दूर प्रदूषण है। आप लोग बताइएगा कि वीडियो कैसा लगा, कमेंट जरूर कीजिएगा। और आपके आसपास जो भी पेड़ पौधे हैं, उनका ध्यान रखिए, उनको पानी दीजिए और उन्हें बचा कर रखिए।